कि दिल जे बनावल उ पगले नु होई, कि दिल जे बनावल उ पगले नु होई, प्यार के निभावत में गांड फाट जाई, कि दिल जे बनावल उ पगले नु होई, प्यार के निभावत में गांड फाट जाई, कि दिल जे बनावल। अरे माई रे माई, बड़ी ठंडी है। ई ठंडी महीना जान चली जाए, हमें राजा जी का के बनाए खवाए। अरे दादा रे दादा, बड़ी ठंडी है। फूका तो हो। बहुत जड़ान है का? फूका, फूका। ये तुहाँ का भाई? हम्मे का भाई बताओ, ई काहे ना हमहू के यहाँ वही में फूक देती, बारी के ताप लेके चाही। गैस अच्छा लकड़ी फाड़ दियो, गैस भराओ के ना तो तार गांड फाटत है। गैस भराए दियो, सबके मेहरारू कहथिन कि लकड़ी ले आओ, फाड़ दियो। ये ठंडी में यहाँ तापा करब, अपन बनावा करब, और तुम्हें गैस सूझा है। अभी महंगाई नहीं देखा थी। अच्छा ठीक है, जाके लकड़िया फाड़ो ना, आज बनाए खवाए ढंग से। जाए थे, जा, जा टंगारी लेके आओ, जाए थे फाड़े। पता ही ना है तू कौन है, नहीं बैठ किया। चलो। अरे फूकबो मर्दे, तब तो बड़ी जोर से फूको, एका जोर से फूको। कमल पता ही लायो है, बड़ा नहीं है। बढ़ गए, बढ़ गए, बढ़ गए, बढ़ गए। गंगा टेम होई गए, अब अबही कहाँ ही जौन है, चाहवा नहीं बना है। करे ते अभी सोइबे करबे रे। चाय वाय नहीं बनी? नाही तो है, दोनों परानी चाह बनाओ और पियो। दुर्गेशवा मेहरारू इतना बढ़िया चाह बनावत है, तो बहुत बढ़िया बनावत है, हुआं जा पिया। का हो, ई बुढ़वा से अथिया उथिया गए है का? भाई ना। का दुर्गेश भैया, लकड़ी बहुत रहा था। का करी भैया यार, अब जलावे के यहाँ काम रहा यार, अब ये ठंडी में यहाँ ठिकातो ना है ना, अब लकड़िया रही तो अपन बढ़िया और तपी है बढ़िया से। भैया, गैसवा काहे नहीं भराई थी? गैसवा भराई दी? हाँ। हे मर्दे, इतना महंगाई में है, गैसवा काहे भराई दी हो? 1200-1300 रुपया गैस में यहाँ लागत है, बताओ हम कहाँ से इतना गैस भराई दी? अरे भैया, भौजी लोग चूल्हा बनावत ही लकड़िया पे यहाँ। हे, तुम्हें इतना काहे भारी पड़त? भारी पड़त है तो दे 1000-1500 रुपया, हम जाई गैस। अरे भैया, खाली कहम ना यार भैया। कहे रहा ना? हाँ। हाँ। का भैया दुर्गेश बाबा के गोली फोड़ दियो यार, चूनी मार के उनके गोली फूट गवा। अरे यार, हम थोड़ी ना जाना रहन कि वहीं आ जाई है यार, अब बिचौलिया। उनके घरे हम बतावे। ए मर्दे, कहाँ जात हो यार? नहीं यार। नहीं यार। ना भैया, जाए दियो हम। नहीं मर्दे। अरे बाबा, मत नहीं यार। अरे मर कहाँ जाई है यार? अरे यार। हम जैसे बाबा वही करे बताओ। नहीं यार, बाबा घरे ना बताओ भैया। नहीं। नहीं, मान जाओ यार। नहीं भैया। ना मान, नहीं, मजाक। मान जाओ। एक काम करो, इन्हें लेके चलो घरे, घरे बताओ ना कुछ। कह दियो आवत रहे रस्ता में यहाँ गिरा परा रहे। बतायो ना। हम बताई। ठीक। नहीं बतायो ना यार। नहीं भैया, बताई बा। अब कुछ हो जाए तो। ये का भयो हमरे बाबा? अरे भैया, का बताई, वहीं पड़ा रहे हैं सड़किया में, यहाँ तब देखा गए तो हमरे उठाए लावा गए। सुंघो मुँह गंधा के पिए हुए तो नहीं? ना पिए हुए ना है, वो कहाँ पड़ा रहे जब पिए ना है दारू तब? प्रधान जी, हमार विधवा पेंशनिया नहीं बना। लागत बुढ़वा के याददाश्त चला गवा। याददाश्त चला गवा भैया, लेकिन बतायो ना, नीक भई याददाश्त चला गवा, नहीं बुढ़वा पे घरो बताई दिया तो का बताई हम, बहुत बढ़िया भवा। डॉक्टर साहब जौन है, दवाइया दिहो रहा, पेटवा झरत रहा, और ठिकान नाई। पगलाइन गवा का सार बुढ़वा हो। अरे डॉक्टर, जौन है, हमें जौन है, दवाइया दिहो रहा, अबे ठिकान नाई। हे भैया, बुढ़ऊ के लाए के अपने इनके घरे छोड़ दिया गए और चलो अपन काम धंधा देखा जाए। बुढ़ऊ तो सनक गए। नहीं, दसवा चला गया इनके लगे। हाँ, याददाश्त चला गवा अब इनका भी। चलो अपन काम धंधा देखो, इन्हें छोड़ो अब यहाँ।